तनी चाहो लिया पतोहिया, कहाँ है? हे पापा हो, देखा तू हमेशा चाय पानी मांगत रहत है, कहिए के बियाह भवा, सोचत ही दुनो देवरनिये का लिया आई। इहै आ सहूर कि आके पापा पापा कह के ससुर के लगे आके बैठ गऊ। अरे तो तोहे पापा समान मानित है ना। अरे तो पापा समान मानत है तो ससुरो तो वही। आके से बगले बैठ गऊ। त ई त टेंटे वाली खटिया या, एकई खटिया त हवई नाई, ए पर त बैठ सकित है। देखता नाई सब जगह से कुर्सी पतोह बैठे थिन, समझ ला कुर्सिये ये है। अरे भगवान, ठीक है, कुर्सिये या, एकर मतलब थोड़ी है कि तू आके से लगे हमरे बैठ जाबू, जे देखे त का कहे कि अरे जे पतोहिया के देखे लगे का कहे, उ कुल छोड़ा। कहत ही दुनौ पतोहियन तोहार आई जइहीं न, खूब सेवा पानी करिहीं। हाँ, कुछ त तू करू हो, आ कुछ ओन्हन आई जइहीं, ओन्हौ कइ देइहीं। आओ तो पातर कइसे डिंगे से आई रहू हो, अब आप आके खाए के मोटाई गऊ, तो खूब तू हमार करू, आ कुछ ओन्हौ के लियावा, ओन्हौ कइ देइहीं हमार। त काव नाई कइ देहे, ताना मारत है पापा का तू? ताना मारत ही, का कइ देत यहाँ आके से लगे हिर के बैठ गऊ, ताना मारत ही, का दिनौ रात चाय पानी लेके दौड़त ही। हाँ, चाय पानी लेके दौड़त यहाँ, ओन्हौ ऐसे आई हैं, तोहरे सहूर ओन्हौ सिखिहैं, ऐसे ऊपर चढ़ के बैठ जइहैं। ना कहीं चली आए तोहरे लगे हम बैठ गए। हाँ। हाँ, ऐसी बढ़िया माई से पूछ ले होइत ना सही रहा। तो पूछ ले हो तो माई से पूछ ले हो तो तब का फिर बाबू बाबू के लगा चली आओ हो बतावे खातिर। अरे अम्मा भले हैं हमार उनकर पटत है, हम ही नो आगे आगे कई के तुम्हें बियाह कइले है बड़कवा घरे। आ एक चीज ही बतावा, एक चीज ही बतावा, तुहू ओनहू बूढ़ाओ कि बड़का बड़का मुँह लगाए के हुआँ बताई आई अहू, हाँ, कि बड़कवा घरे के, बड़कवा घरे के ही, हाँ। अब आके जौन है, ई देवाल, ई देखत यहाँ, हाँ, का हाल होई? अरे त अपने मड़हा मुड़ही बा त का भवा, एक दइया पापा बियाह होइन गए, त का बियाह टूटी जाए? अरे भगवान, त जाके तुहू झूठ बोलू, अब बुढ़ियो जाके झूठ बोलिन, अब कह के हुआँ जौन है तैं तमान कइ लिए। हाँ, त झूठ न बोली त देवरे केतना दहेज मिलत? अब बतावा, दहेज खातिर झूठ बोलबू? लंबा लंबा फेंक दे रहे, हम और अम्मा गई रहे, कहे हमरे बंगला बा, घर बा, गाड़ी बा, चार चक्का बा, बुढ़ऊ हमार रिटायर भा हन। ई नाई बता बुढ़ऊ हमार कुछ नाई करते हैं, सुरती मीजत हैं दिन भर। हाँ, तो सुरती मीजे के, जब हम सुरती खाई तो मीजब ना सुरती। अबे तोहर हाथ गोड़ का टन मन नाई ने, लेकिन तू सोचत है बेटवा कमात है, हम बैठ के खाई, बुढ़ाई दइया तोहे कुछ न कुछ करे चाहे। बुढ़ाए दइया, आज जात है खेते बारी जात है, तोहर खेते बारी काट के लिया के धई देत है, बैठे बैठे पकाए के खात है। अब बुढ़िया है, तू है, आ करे का है, बेटउआ है, बेटउआ जौन है, हाँ? आ का करत यहाँ, खाई खाते तो वहाँ हियाँ। हाँ, एक चवन्नी आवत ना, इतना इतना सुपारी रोज कूच कूच थूक नहीं आवत है। अरे, तब सुपारी तो, के मतलब सुपारियो बंद करवइया हो का? तब कुल छोड़ा, का कहत है पापा, चलबा न पतोहियन का नहीं? अब जा तू बुढ़िया चली जा, पतोहियन के जा लई आवा, समझू? अब झूठ बोल बोल के करे यहाँ तो जा अपन दुनों ने लई आवा, तू दुनों समझा ओका। हम ना जानी तू बारे में, हम कुछ ना जानब। अच्छा, तो पतोहिए नहीं है, उनने खाते पानी न पीबे जाना, सेवा न करउबे। अरे सेवा एक मिली चाय लेके दौड़े, एक मिली पापा पापा पानी लेके दौड़े। हाँ, कुछ दिन से तू दौड़ती है, वो सब लेके दौड़ी है इतना दिन से। का हम दौड़ी त नाई? का दौड़त हू? जोर जोर खाली बोलत यहाँ दौड़त हू, का दौड़त यहाँ? चला तब ठीक बा, हम जात ही अम्मा के लिया के चली जाब, आपन लेके चली जाब देवरानिन के। अब देवराना उ आई जाए, दुनो मिली खटही, हम आराम से सोउब। हमार मजा रहे, आखिर जेठान है, जेठान सही देखाउबे। इहे तो चाहता ही रहू हू कि लिया आई, हम आराम से सोई और पकाए पकाए के हमका खियावे। बुढ़ऊ हो, देवरान जेठान ना तू होई जात है हमार। जैसे हमार भतरा बा कचर कचर करे, चार देवरानी जेठानी केतना अकेले, वैसे ही तू जेठान भले नाई है, लेकिन पापा तू जेठानी काम करे रहते, इतना कचर कचर है मारे, जात है बुढ़िया के लगे। हाँ, जा, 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 जा बुढ़िया के लगे, जहाँ जाए को तहाँ जा। बुढ़िया के लगे जा, जा बुढ़िया उसे चार सौ बीस दिन कराई जाए के हुआ। आए तो समझ में आए, जब चार बात सुनबू तब। हे अम्मा हो, अरे आज चलई के रहा, नहीं कहू तू पापा के लगे जा कह, गए कहे तो जानत हू पापा कैसन हन, झनझनाए देहन। गाड़ी के बले जर जात हन, कहे होइहैं हम ना जाबै ना। कहत हन हम ना जाबै, तो उन्हन झूठ बोले है वहीं कि हमरे बंगला बा, ई बा, पक्का बा, अउ अपने मड़हा मुड़ुही बा, दुनो मिली यहीं त का कही। तो जाए देना, जइहीं तो चला, हमहीं तोहई लिया आउब गाड़ी कइले, और का? अच्छा अम्मा, हमने कह दे हई कि हम सब खूब बड़वारे घरे कही, राजा रजवाड़े कही, अउ उन्हन दुनो मिली यहीं, जब मड़हा देखी कैसे टिही टिही। टेहटिही न कैसे? हम नाहीं करिया कब्बर रहन त बियाह कइले हैं। हमहू के तो गोर देखावा रहा। हम कैसन रहे, वो कैसन रहन, करझौसा के। अनियारे में हेरत रहे, कोठरी में देखाते न रहन। तो वैसे उन्हनों को समझाओ, पहिले के जैसे होत रहा, वैसे हम करे हैं। पहिले त अम्मा डेवरी रहत रहा। हाँ, तब का बा, अब लाइट बा। अब त लाइट बा। त नीक हइन ना। पहिले डेबरी रही, पापा त एतना सांवर रहन, तू हेरत होबू कौने कोने बैठा हन, न अम्मा? तबे जाते ही नाहीं हम समधियाने मुँह देखावे। अच्छा, त समधिन कौन बड़ी गोर कहिन? चले चाहत रहा ना, उहू चलते ना अच्छा लगता है कि हाँ, आई हन सब जने। अब केहू मनई न जाए, मेहरारू, मेहरारू हमसे कूदी चली। वो सोचत हन, इन्हन हा कि के करे हइन, अपन भोगई। लई आउब छनछनही, का छनछनही? खाए पहिरे से मतलब रहत आजकल, जानू। जौन मंगही तवन देब, खियाउब पहिराउब, अच्छे से रही अपन। घर ले का करही, चटही? त ना होई, फोन कइ देई का? भेज दे, ड्राइवर भेज दे। नहीं त आवा चली हम तू आनई। हाँ, चला। आवा, पापा के जाए दे। ना, विदाई करे के उन्हन तैयारी करे होई कि। आवा। उनका कहा दे, घर जंगहा सब दिन नहीं खवाई की। ए बिटियवा, बिटियवा। का माई? बैठ। हाँ, तोहार सबके विदाई है। हाँ। तैयार होइ गयो? हाँ, रेडी है। रेडी हो? ससुरे जात हौ, बड़ी खुशी बाऊ बिटिया। अरे बिटिया, ऐसन घर दुआर बा ना कि एकदम पक्का मकान। जाबे, ऐश करब। हाँ बिटिया, ऐश त करबे करी। ऊ कहाँ बाटइ? अरे ऊ ऐसन से जज्जा वहीं गउने जाता। अरे त गउने त जाता ही हौ दुनौ जनी। तो बोलउतू ना। आउ रे बिट्टी। हाँ माई, हमरे कपड़वा पे बैठ जा। आउ रे हर सरकियावा। अब अहाँ इहीं लड़त जात हऊ, वहीं जाबू त अउर लड़त जाबू। करे हे माई, हमरे देवरा लाए बैठ गए। हाँ त का भै? अब एक्कै घरे में रहबू, दुनौ जनी अपन कई धई लिहू काम धंधा। हाँ। बहिन बहिन हऊ ना। हाँ, एक्कै घरे में कई जाई, झगड़ा होई, बाहर नोचा नोचा होई। तोहार का फाटता? झगड़ा न जिन न करबू तो ऐसे होइ जाए झगड़ा। हाँ, एनकर दूसरे जगह देख ले हो तू। दूसरे जगह दे, ऐसन पक्का घर बाटे, मकान बाटे, आउ चली दूसरे दरे, एक्कै घरे में बिताई ले जा दुनौ जनी। सोचत हन हम ही ऐश करी। ए हम बिटिया, जात हई। चुप रहा बिटिया, झगड़ा जिन कर। हाँ, चुप त हबे करी, इनका समझाओ पहिले। अब देख, हम यहीं बैठी बाई, तू दुनौ जनी यहीं लड़त हऊ। इनका जबान कैंची तर चलता त नाई बोलत हऊ है। ओनहु के बोलत है, तोहू के समझ और के। तोहार त जैसे फिरिंगी चलत है, तब नाई। तोसे कमै चलत है, तोसे मुँह लगाओ बेकार बा, हटे। का रे माई, एक्कै घर में भेजत है, सदिये त एक्कै घर में कइ दे है, हाँ। झगड़वा ना होए। तो झगड़वा होए ना करबू बिटिया, तो कैसे होए? दुनौ जनी देवरान जेठान समझ के रहा कर। अब अपन कइ दिहे बाटी, अपन दुनौ जनी अपन, अब जौने घरे कइ दिहे है बिटिया के ऐश करबू। अब आई जाओ देखू। पक्का घर बाटै, एसी बाटै, और पंखा बाटै, और बेड बाटै, कुल कूलर ए माई, सोफवा हुए तब त ना। हाँ, सोफवा बाटै। बेना ना डोलाई पड़े। जैसे नैहरवा में तोहरे बाटै ना, वैसे ससुरवा में बाटै। तब तो वहाँ कूलर लाग होए ना। हाँ, कूलर लाग बाटै। चार चक्का गाड़ी होए। गाड़ी बाटै, हाँ। हाँ, एक मारत देख के कि नैहरे के सुखे रहे, ससुरे के। हाँ, तब त हम ऐश करबै। एमे नौकरानियो होई ना? नौकर चाकर लाग हैं। हाँ, तब त हम खूब गोड़ ओड़ मिजवाऊ। उही के मारत हम कह दिया कि हमार बिटिया इहूँ ऐश करे, उहूँ ऐश करे। तब ठीक बा माई। हाँ। जाते पानी दाना हाँ, पानी वानी के इंतजाम कर ले, वहाँ तोहार आवत है नी सासु ओसु। ठीक बा अम्मा। हाँ, जेठान सास। आवा अम्मा। अरे अम्मा, पा लागी। हाँ, खुश रह, खुश रह। पा लागी समधिन। हाँ, खुश रह समधिन। रेडी है हमार दुनो देवरनिये? लेकिन समधिन ने, तू गलत हमार गोड़वा धइली हू है। तो का भा? हम बिटिया के माई है। अरे, उमर में बड़ी है। बेटवा के माई है। उमर में तो बड़ी हो ना। दिहू समधिन। अरे, हमार गोड़ जिन छू। माफ कइ दिहू। अरे अम्मा, हमरे सब कोरी ई कुल नाय होतई। अरे बिटिया। हम सब बड़वारे घरे के भले हई, पैसा कौड़ी भरा जरा बा, लेकिन हम सबे बड़े छोटे के सम्मान करीत है। उमर में बड़ी हऊ ना, ई कुल हम सब नाय देखित कि बेटवा के माई, बिटिया के माई। नाही बिटिया, ई चला। अरे कौनो बात ना चला अम्मा। का भा। एक काम कर, जल्दी तैयार करा, विदाई। अम्मा, ड्राइवरवा अपन कहाँ खड़ा चार चक्कवा लइके? हाँ, दुअरवा त खड़ा बा। दुनो चार चक्कवा आइबे कि एक्कई? एक्कई। अच्छा। जल्दी तैयारी करा, उ ड्राइवर जइहीं दूसरे के हियाँ, आ नहीं। ए बिटिया, ई पानी वानी लियावा। ई बे पहले फोन कइ कह दे रहे, इंतजाम। खाए पिए के व्यवस्था जिन करू, हम पानी वानी पी के बस चली जाबे। अरे देवरान, छुच्छई पानी। आई मीठवा लेत आवत जा। का करबू मीठा खाए के? मोटान वैसे और शुगर हो जाए, मर जा। आई हो मैया, तो हमार पतोहिया ना बहाई इतना। वाह, जवन तू खुशी है वो ना। चल के। हाँ। पापा को खूब सेवा करिही। ए देखा बिटिया ना, अब सुअर तोहरे होई के बाटे, त मीठवा खाबू कहब। सुअर ना, शुगर होत है। हाँ, तो उ है, हमरे ना आवत, बुढ़ापा है। वैसे समधिन ठीक है कहत है। हाँ। इतनी मोटान है न, अगर मिठाई उठाई खा लेही तो और सुअर हो जाए। और सुअर हो। सही बात तो कहत बा। पी ले पनिया। अरे उन्हन पढ़े लिखे हैं, छोटवार हैं, समझदार हैं। अरे हम पढ़ाए लिखाए। उन्हन के बुद्धि काम कर। चला तैयार करा, तू विदा करा, ज्यादा टाइम ना ने। ठीक। इन्हन तो लागत अम्मा खटिया खड़ी कर देही। अरे तो उनकर जानत हो, खटिया खड़ी हो जाए एक बार, जाई तो पता चले। करी। अम्मा हो, पापा हमार आवत रहन बुढ़ऊ, लेकिन वो ना बिजनेस से दुबई चला गए रहन। अच्छा। हाँ, आज ही फ्लाइट रही उनकर। हाँ, हाँ। गए दुबई, काल सवेरे फिर आई जइहीं। काल आई जइहीं? हाँ, चला सवेरे। हो सकत आ जाए, जैसे जहाजिया हमरे पापा के है ना। अच्छा। तो अपने आप छता उतार लेते हैं, बैठ जाते हैं, फिर चला जाते हैं। ई के मारत हम सबे आए हैं, नहीं तो नहीं भेजत रहे। नहीं भेजत रहे। उनका टाइम ही नहीं रहा। चला जाए दे ना, उनकर कमाई धमाई कहाँ फिर चला आई ही ना। कुल जानत कुकुरी के छते पे ना उतरत। नाई, जहाजी अड्डा पे उतरत है। जा तैयार करा। अरे हमरे हियाँ छतई पे उतर जात है। इतनी बड़ी जहाज छत कैसे आए? अरे राम रे राम, जानकारी बेनहन के हो। चला हे बिटिया, चला तोहर सबके तैयारी कर जा। तैयार हो जा। आवा अम्मा। अरे तू चुप रहा, तू जौन कुतुर कुतुर कुतरत हइन ना, उ तो घर जाए के बाद मालूम पड़े, उनकर होश उड़े वहाँ देखे के बाद। जवन राजा रजवाड़े घरे कहीं जब चली मड़हा में दिनों रात फुकना ले ले करी चूल्हा, तब मजा आए। जौन ये बंगला में राज करत हैं, सोफा पे बैठे हैं ना। वैसे अम्मा हम तो आज तक जहाज आखिन नाई देखे है। और कही देख हमारे बाबू के जहाज बा, और पापा वहीं सुरती मलत होई, फेंक देख दुबई गए हैं। टिपिर टिपिर बोलब कुल निकारब वहाँ जाए के बाद। अच्छा बाबा, बड़ा बड़ा हमसे बोल कई लेत ही, जब चली वहीं रगड़त जब तब मजा आए। ए बन बिच्छिये ज्यादा बोलत है, छोटकी बड़की तो कम बोलत है। पढ़े लिखे हैं न, आई बड़वारे घर के लड़की न पढ़ी लिखी चालाक रहती। ए बूढ़ा, ऐसन न होई, हमारी तो है जेल में कई देई हन तब। जेल में का कई देही? इतना खर्चा तो लगाई के बियाह करें, दहेज दहेज गहना गुरिया कुल ले लेबे, मिला बटबे की जातिन का है न दूसरे के। हम दूसर लिया अब अपने बेटवा हमारा मजा रहे न माया। हम तो मस्त जेठान होई के ऐसे कई बैठे, गोड़वा ऊपरा धई देब, भले पेटवा दबाए, सांस फूले 2 मिनट ले। पनिया पी ले तू, धई दे तू गिलसिया। पनिया का पीली, कहे मीठा रच के धई दे, जरी गया इन एक जनी कहत हईन सुअर बीमारी हो जाए। जाए दे तू ओलरू, इन्हन दुनू से काम करवाऊ कुल। अब तो तोहार राज आइबे। ते जैसे गड़ाक पानी, मच्छरानी, जाए दे, तू जिन पिए। इनके सब घरे पानी। विदाई करवावा चली, तोहइन है उतलाबू। हाँ, अम्मा बड़ी बड़ी फेंकू। अम्मा सोने कंगनवा लियाई हऊ? लियाई ते हई। बान परसिया में? हाँ, बात आऊ। कहाँ से पाई गऊ अम्मा? मांगू है ना सुमन चाची से। ए, चुप रह तू, वहीं परोसे से मांगे हैं अपने कई अम्मा से। तो हम का, ए, देखत हऊ मंगलसूत्र मांग के लिया है या, कोमल भाभी से देखत हऊ, ना खाली या। तो हम तो मांगे न मांग पहिने है, देखावे के बाद अपन झलुआ। ओ बुढ़ऊ का करही, बुढ़ऊ को ही पड़ा रहे दे। इहे तो 150 में सेल लाग रहा ले रहे। हे त अम्मा, बेभरा का 80 रुपये में त 50 में तू ले ले रहू। आए चुप रह तू, क्यों जाने कह दे 700 का है। हाँ, सही कहत हऊ। 700 नहीं, 1200 बतावा। कह देवा जाए लक्ष्मीपति क्या? और जाए के बाद दुल्हन जइहीं ने, ज्यादा कायदे से रही तब तो ठीक बा। अगर कर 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 करिन न, तो कुल गहना उतरवा के धइ लू पहिले ही, नहीं तो इन्हन चल देइहीं लइके लुगरी बुजरी। नाही, पहिले ही से। हाँ। हे अम्मा, भूख लाग बा, नाश्ता पानी न मिले का? ए, का उन्हन बना होए, हम सबे हरक देहे फोन कइके, नहीं तो वो मिलतई। हमहीं सबे तो कहे खाली पानी पियब समधिन, और विदाई करू, तुरंत लेके चलबई। यहाँ माँ कोहा गरमान बा, कुछ पकौड़ी चकौड़ी मिल जात तब आऊ। बनवा दे क्या? अब का कहबू, पकौड़ी खाब हम सब बड़े घरे हाँ, तब ललाता हुआ बा कहीं बल्कि पूछी कह देब हम सब मार खाई खाई आई आई है तब। लेकिन जरत हमार पेटवा कहाँ कुछ खात गए हमसे, खिचड़ी ना रहू पतीले, न नून जनात रहन कुछ, पनिया भलभलाए रहू। चुप रह तू, नूनवा नहीं आए रहा। का माँ, अपने ही नूनवा जर जात है। अरे नून सब कहा त कम न रहे चाहे। खैर छोड़ा, अब चला देखा तैयारी होता, चला चला देखी गहना गुरिया पहनावत है इनकी नहीं। चला देखा, कुछ पाथी पुरिये देत हिन, कैसे भी देखा देत हिन। ना, हम सब दो दो बिटिया के बियाह करत हइन, देखा, देख त पदा हौ, दोहरा दोहरा देखा का देत हिन। चला जाए दो, ऐसे हम सबे हेरी दिए ले ले, तब ये इतना बड़ा बड़ा घर थोड़ो मिलतीन। हाँ। देवर लोग काउ करत हन, ईटा गारा करत जात हन, हम सब कहे है सरकारी नौकरी में नेवी में बान, हम सब कम हाँके है का? मावा चली, चला। लेकिन घरा जइहीं दुल्हनिया, उन्हन देखिहीं कैसे रही, कहाँ बैठाउब इन्हन, सोफा पे बैठे वाली हइन। अरे अम्मा, एक काम करा जाए ना, दूसरे घरे उतार के बाद में लिया के अपने ही कह दियो जाए, कह दियो जाए दलान है मड़हा में। अरे त अपने रहने परोसे, अपने गाँव केहू के बा ऐसन घर, केहू के रहे के चाहे? सही कहत ऐसन त केहू के बटबो त नहीं किहे। कहाँ उतार लेबू केकरे घरे में? एक जने के बनत 6 महीने से देखत हौ, साल भर से बनते पे। कन्नी कहाँ के मिस्त्री करे वो हन? कॉलोनी पूरा ही नहीं होता। जा दे तू अपने रान परोसी त अपना ज्यादा दलिद्र हन। तब? ए अम्मा, अम्मा, ओ छेनवा। का छेनवा, आग लागे तोहरे छेनवा। इतना बड़ी बड़ी हाँक के आओ, भिखारिन की नहीं बन जाता हूँ तो वहीं। भूख खाए ना, भूख लाग बा। तो कहे तो खिचड़ी बनाए रहे, खाए लियो तो आऊ न, वैसे मजूर बाबत के। दौड़ी आए तोहरे संगे चलता ही, उन्हन का नहीं मिले कुछ छेना मेना, यहाँ छिनारी झूरे पानी पिए के रगड़वा दिन, का मतलब बंगला बंगली के? जाना तू जब मीठा तक ना पूछी। जाना तू बड़वारे घरे में पानी पियावत हन खाली। ए, आगी लग गरीबे घरे करे होतिन, बल्कि और इज्जत होत है। तब का? अपने सब घरे देखत हो। वही मुर्गा सुर्गा बनवाई ही, अपन खाई जाए। तहाँ आए मारा। अरे तो मुर्गा ही आग लागे। चला जल्दी करा, सजा तहाँ, चला, चला। चला लिया, चली। अरे तो बोला यहीं आवा बहिन तब ना। अरे का बोला, यहीं आवा, चला। अरे बहिन, होइ गई तैयारिया? आई? गूंग हइन का? दौड़ी त आवत। बहिर हइन। चला। चला, चला। छेना त नाई पाए, चौमिनियो पाए होई तब आऊ। का ही ही करत हऊ? ऐसे तो बतियात रहू दिन और रात जंगल चट्टी नियर, और आज जाके बात ही ही करत हऊ। तोका जल्दी होई ना, जे चली जेतहिन। जात तो है, ये तो है थोड़ी ना कर। माई आवा, मिले खोए तो आवा, नहीं तो जात है हमने। एस कस बोलत हऊ, माई से मिलबू न का, भाग जाबू का? जाई देखी बड़ा महल होए। आ माई, जल्दी आवत है कि जाई? भतारी बिना बौरान रहू, अबही के अल्लाह था, कोने तर बतियात रहू, तब नाई ही ही करू, तब नाई माई की याद आए। हाँ? माई छोड़ के जाबे। हाँ, तोका जल्दी जे चली जेतहिन। जात त है ये। चला बिटिया। अरे माई। चुप रहा, चुप रहा, चुप रहा बिटिया। जाए के बाटे तोहरे घरे, त का रोवत जात हऊ? तुहू अपन जा। हाँ, जात है। जा, दुनो जनी तहू जा। रोइले देवरानिया। अरे, हमें महल देखे के बा है दीदी। बहुत नगद महल देखबू। हाँ। उधर चलबू तब पता चले। हाँ, चल माई गोर। बापा रे बापा। माई। जे रोवा बिटिया। आजकल के बिटिया कहाँ रोवत गावत हाँ, ही। बिटिया रोवा गावा कि जी। नहीं? ऐसन घर दुआर हेर देहे है, ऐस केहू बिटिया। आई हइन, तोहर सासु आई हइन, जेठानी आई हइन, ऐसन ऐसन बाटिन, तोहे कौनो दुख ना परे तोहे सबके। ए माई, फिर बोलाउबे? हाँ, फिर बोलाउब। चाहे महतारी बिटिया अपन रोवे, चाहे गावे। फिर बोलाउब, फिर आवत जाऊ। हाँ। कुछ कहू का दीदी? कहाँ कुछ कहे? ए माई, जल्दी से बोलाए ना। हाँ, जल्दी बोलाउब। हाँ। माई, हम 4 दिन पे चली आई। चारे दिन पर? अरे, तो अपने आप चली जाबू का? तब का? परमिशन लेके पड़त है, बियाहे में जाता हूँ, मेला देखे ना आए। हाँ, उ तो देखाए, मेला देखे जाता है, बियाहे। ए बिटिया, चौथी औथी भेजब ओजब ना, तब आऊ। हाँ। अब जिन, अपना से जिन चली आऊ। ठीक बा। अरे चला, देर होता है, तुझसे समझौता ही है। हाँ, बहनी, लिया के जा। ए छोटका, अच्छे से राखू हमार बिटिया। खुनबो करब। हम तोहे लतिया पौबू का हमई? ले बहिनी, इही दुनू जनी लड़त हईन, त वहाँ कैसे रही हैं? इही लड़त हऊ, तू वहाँ कैसे लड़बू? हाँ। चुप रहा, ऐसे नाई कहे कि भाई जात जात हऊ, तोहार ई तो सास संभालब खड़ी मुश्किल है। हो जाए तोहार ये सास। दुनू बहिन हऊ सगाई, वही सगाई देवरान जेठान रहबू, मिल के रहत जाऊ। हाँ। आए हम कहत हई, हमसी भले न पटई, एनसी ते एनसी पटई, तोहार सगी बहिन हईन। हाँ, ठीक बा। तू सबे त अपना ना छटौवल करे हऊ, चलत जा। हे चटक बतासिया, ठीक बा, खूब संभाल ले, चला। बहुत तेज बा। ए माई, बाय। हाँ, बाय बाय, जा बिटिया। टाटा। टाटा। जात ही अम्मा। हाँ, जा बिटिया, कायदे से बिटिया उनके हमरे राखू। ऐ समझिन के कह दू, ज्यादा डटिही ओटिही जिन। चला दुलहिन, चला बैठे। बैठे जो दुलहिन, हम पानी लेके आवत ही ने। ठीक बा। हाँ। दीदी। हाँ छोटकी। काव गंधात? जैसे सुगर उगर मरा बा। हाँ। हे, पानी ओनी पियाए के ले चलिही न बड़का घरे में। हाँ, बंगना में लियाई चली न। ई चूना से पेंट करा बा, उचरता बा, लागत एमा गाय ओई रहत। हाँ। ताही है। हाँ, लागत एमा गाय गोरू बन्हात है। हाँ। अबे, ओमा लई चली, ओमा सोफा होए, हाँ। आ कूलर होए, और फ्रिज होए। ना? लागत एमा मंगता उंगता रहतन, खटिया टूटी है। हाँ, खटिया उटिया टूटी है। अरे, तीन बैठा है, ऐसे वहाँ गिर जाई तब? हाँ, गिरो जने तब मेकअपो खराब हो जाए। अगर हमें मन रहाई होते ना, तो उनके बेटवा के लतवा लाए दरर के निकाल ले, भले उनका बेटा रड़ुए रहत। सही कहत हू तू ने। हाँ। हाँ, ए छोटकी बहुत गरमात रे। खोल दे तू ने, जना केहू बैठा बा, खाली दुए जने थई ने। करे दीदी, आँस ओस त नाई चुआ बहाई है, बौरान रे भतार बिदा और दिखावटी करत रहे कि ऊ करत रहे। ओइसे माइक सामने न फेंकत रहे, ऐसे रोवत रहे, आस रचके नाई गिरी बे ने। हाँ, भतारे बिदा बौरान रहो त कैसे गिरे? माइक त कोनो ध्यान ही नाई रहा। हम खूब रोए रहे। हाँ, बड़ा रोई रहू कि माई बदे, माई का तो जात है, माई जात ही, आगे आगे कूदी जात हूँ। आवते दैया आंसुआ खत्म हो गया रहा। हाँ? हाँ। हाँ, तब देखा तई भाग के चली आऊ है। हाँ। माई बंगला तोरे देखे बिदा आए हैं, बंगला। हाँ, अब हम बंगला में चला जाए। उहाँ चलो, नौकर होई ने, मस्त मस्त छाना जाए खाना। हाँ, पकौड़ी। पकौड़ी। और नौकर चाकर होई त गोड़ऊ में जी चाय देही, कॉफी देही, कुल देही हमने इनका। हाँ, मजा आई जाए। और सड़ियऊ कचरही ओन्हन ना हमसे। हाँ। बैठा जाए आराम से ना। हे छोटकी, बुढ़ऊ कहाँ हन रे? बुढ़ऊ पीबू का? भतारे के नाई पूछत हऊ कहाँ हन? आसपास का तो छतो उतरा देखत, कहाँ जहाजिया उड़त रही। हाय, पता न कहाँ उड़त रही, अब पता नहीं दीदी कहत रहीन। कहत हई। पनिया नाई लियाइन हो। ए छोटका, ला पानी पियत जा। साफ बा दीदी? साफ त बटबई की है। लोटो माजे ओजे हो? और का माजे हई? ई माजा लोटा लागता। हे, फूटा बा। का भा फूटा बा त काम चलाए ला। फूटा हम पानी नाई पीत। हाँ। साफ चिक्कन रहत है जौनो मत। हाँ। ऊपर से पी ले, मोहजिन लगावत जला देवरान लोगी, ऊपर से पी ले ना। गिलास उलास ना लेके आओ, लिपस्टिक ये पोताई जाए तब। और का ना, मेकअपो खराब हो जाए, गिलास तोरे घरे नाई का? नन दुनो मिली त हमका पगलवाई लेही, नौकर बनाई लेही। ओइसे बूढ़ा काहे है, नौकर चाकर है ना, वही लागत हमरे इतना नाई ले ले रही। करे छोटकी, गिलास उलास करे नाई बे। ए देवरान लोगी, तहार प्यारी जेठान है, ई दीदी की नहीं है, ला पी ले जा, ऊपर से पी ले ला। हम ना पीब, हमरे पियास नाई बा है। हम आउक नाई बे, हम ना पियब। न पिए जाबू? नहीं। हाँ, इन्हन बड़वारे घरे का हम कहाँ टूटा लोटा। बरबरात रहन का कुछ? पता नहीं। अबई त ई सबसे नीमन लोटा लिया, अउ लोटवन तिहुस ज्यादा टूटा टूटा हन। जब ऊ देखी त का हो? हमरे नींद लागत है। हमहू के नींद लागत। ए, चला घरे, नींद लागत। नींद लागत? हाँ। चला घर में कपड़ा उपड़ा बदल ले देवरान, ओकरे बाद ही सो जा। घर में? हाँ, चला। बंगलवा में ना? बंगलवा में जाई। हाँ दीदी, बंगलवा में। बंगलवा में चला जाए ना, बंगला में कब आऊँ? पूड़ी बखीर न बना हो का? हम सबे तोहई आनाई गई रहे, के पुड़िये बखिरिये बनाए? बनाए। अब चलत जा हाथ धोए धोए, दाल ओल बैठाए दे, ओकरे बाद पीस उस दे, सीली पोवत जे दुनो जनी। बनाए के तब गई हो तू। हम नाई बनाए खाना, हमरे नाई आवत, इनके आवत है। तोरे आवत छोटका? का दी छोटकी, बताई दे, हमरे आवत है। हमरे नाई आवत। अब हाँ बनाई दे त गपा गप मरबू। मारब त है ये। हाँ, मैं उ नाई बनवाई आवत जा। देखा, दुनो जनी कपड़ा उपड़ा बदल ला और आराम करा। बंगला उंगला नाई बा। का कहू? बंगला नाई, नहीं है बंगला है, मड़हवा है। कहाँ गई बुढ़िया? बुढ़िया को बुलाओ जल्दी। बुढ़िया का बोलाई? ए, देखा, ई कुल पाती देखा त रेशम का है। और जवन लकड़ी लाग बा ना, ई लाल चंदन का लकड़ी लाग बा, बहुत महंगी, करोड़ों में आवत, दुबई से आई बा। लाल चंदन का लकड़ी सड़त ना है, देखा सड़त। एका खुली जानकारी। हाँ, लकड़िए फाट गई बे बीचे में से। सड़त हमहू दिमाग। कहो दीदी। सड़त नाई का लाल चंदन? नाई चंदन के नाई सड़त और सागवान के लकड़ी नाई सड़त। अरे छोटकी बड़ा जा, कैसे तई छोटकी कुल जानत है, तोरे ही सागवान के बेड ओड बनाब का? कहू का है, हमरा हियाँ बगीचा उगीचा बा। अच्छा, बड़वार घरे के होई सकत ही कुल होत रहे। ते काम करत जा, तब ही मड़हा में एडजस्ट कइ ले। आ? ई मड़हा में हमसे रहबा? हम ना रहब, चलत है बुढ़िया सब हम मिलब ना। हाँ, जा तू मिले बूढ़ा से। फेंकत रही, बड़ी बड़ी जहाज रुकत है हमरे छते पे। हाँ, इहे पे रुकत है जहाजिया। ए पे रुकत है, जहाजी गिर नहीं जात। जा वही बूढ़ा से निपटत जा। जहाज होत तब न ओकरे बारे में तोहे पता होत। बूढ़ा बताऊ बूढ़ा बताइत है। बड़ी। ए भगवान, जा, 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 जा। अब बूढ़ा जाए वही निपटाए, बुढ़उवो निपटाई। हाँ, हम का करी, हम खुदे जंगले में आग बझ गई है, आगे ले आ जाए। ई बड़े घरे के तुसे बिटिया लियाई अहा, हाँ? अब बतावा कौने झोपड़ी में लइके उनका कहाँ महल बनवाए अहा, जाए जाए के बात दुनो जने करू जाए के हुआ कि महल अहा, बिल्डिंग आए हमरे पास, हाँ? और लड़किया सारे बहेल्ला अहैं, हाँ? एहे रोह टहरत अहैं, दिन भर अपने पेटे से कमाए नाहीं पावत अहैं, कहाँ से पतोहिया खियौबू उनका सबे के? अरे खइहीं, जौन हम सबे खाब, वही उन्हों खइहीं। अरे तो बड़वारे घरे कहाँ वो निक निक खाए हैं, तोहार का साग भात खइहें हियाँ? अरे तो बड़वारे घरे खाइन तो का करबै, बियाह होइ गवा, कैसे तोहरे बेटवन के ना गाड़ी हरदी लागत का? कैसे बड़की पतोह हमार फुसला फसला कैसे करे से? राय खोए रही ना, जाए खोए जइहीं। अरे कौनो बात है कि राय खोए रही है, एगो गरीबे घरे में करे हो तू, अपने जोड़ी के मनई हेर के करे हो तू, तोहूँ अब बड़की पतोहिया के, अब बड़की पतोहिया तोहार निकल गई। अब जब लहि गवा तो कइ ले। अरे बुढ़ऊ तू ना जनता, दहेज मिले के लालच रहा, मिल गवा, अब उन्हन रहा चाहे जाए, हमें क्या करे, रहे खोए रही हैं, उनके सबके नसीब में रहे, अगर तकदीर में रहे तो बहुत बंगला बन जाए। पूरा कहाँ बा महलवा? हाँ, कहाँ बा महलवा? अरे मोरे बप्पा रे, तो कंटाल में सब पहुँच गए। कहाँ है नौकर चाकर? उहे हौ भैंसिया। अरे चुप रह रे दुल्हनिया, ऐसे कैसे बोलत है? उ तोर जेठान हवै, ऐसे जिन बोला कर। तो सोफा ओफा का भी मड़हा म रहब हम सबे? तो मड़हा म बा तो मड़हा म ना रहबू, इही में बियाह के लिए आई है, जानो। ए छोटकी, लागत है हमसे सब झूठ बोले रहे हमारे अम्मी पापा से। हाँ। अब बड़वारे घरे के आई हैं, तब ला दे, जवाब देतू नहीं फिर उनका अब। लंबा देब ना, तू का टेंशन ले? हाँ, टेंशन लेब ना, चारी ओर तो हमरे ऊपर बवाल आई, हमका सुने के परी चार बात। तोहरे ऊपर का बवाल आए? तू तो खुदे करजूस रहा, हम बियाह नाहीं कैले रहे। लंबा लंबा फेंकत रहो, जहाज बा है और वहाँ रहत है ना मनसेधू परदेस। हाँ। यही है। अरे चुप रहा बिटिया, हम का कहत हई, तोहार सबके गोड़ी पर जाए, जहाँ अच्छे रहबू ना, तो 4 दिन में का 4 साल में बंगला बन जाए। हाँ। का टेंशन ले हऊ बेटा, उन्हन गा हन ना परदेस कमाई। गरीब गुर्दाब हमें सबके झूठ बोल बोल के लियाई दू है। हाँ, ईटा गाड़ा धोवत है नौसत कहीं, माँ बेटा बम्बई कमात, परदेस कमात, कहाँ कमात बा? अरे गा हन तौ कमाई। हाँ। तोरे बात के विश्वास न करे। हाँ, हमारे मम्मी झूठ बोलवाई बोलवाई बियाह कैलीन। ऐसन मड़ई कुरिया में मारे गोरू भैंस नाई रहते। एमे उहई हमार बड़की पतोहिया, उहई लगाए रही, अगुआ भड़ुआ रही, उहई करे से हमहू कैले हैं। का करी? तो का ऐसे क्यों बियाह कइ देबू का? तोहे नहीं पता चला, हमार बेटवा अपने पसंद का पतोह हेरी। अरे तो पसंद है हेरे का कि उस खराब हऊ का? इतनी निक निक तो बाटू। तो घर ता का महलवा? महलवा में रहा चाहे मड़इया में रहा, रहे के बा न तोहे सबके, चुपचाप रहा। हाँ, मड़ई में हमसे ना रहा, काली होइ जाब तब, इतनी गोर गोर रही। और का तन जा खाना बनवा। पूड़ी, बखीर। अरे तो अपने दीदी से कह दे बनाई दे ना। हाँ, वहाँ दीदी बनाई दे, आप खाई लेबू। ओ नहीं कहीं ना हमें सबके। तो बनाई ले। हाँ, इतना मस्त मस्त गोर गोर है तो बनाई ले। हमार माई बनवत रही हुआ। हाँ, हमसे थोड़ी बनत रहे, हमसे सोफा बैठ के आराम से खात रहे। हम तो सोचे नौकर चाकर होई, अपन वो कपड़ा लत्ता कचरही, आराम से सोई बेडे पे, सोफा पे। कहाँ पे सोफवा तहार बहु फेंकत रहू है। हाँ, खाली लंबी लंबी फेंक देही बस। अब बोलौतू ना पतोहियो के, पतोहिया का एंकर आए अब, एंकर पतोही भाग गई। जौन लंबी लंबी फेंक के कबूतर से बिटिया लियाई अहू दूसरे के। चुप रहता बुढ़ऊ। का चुप रही? बोला दिया, चुप रहता बुढ़ऊ। बुढ़ऊ चारी ओर से सुनिए बात बहिन। तू का सुनबे? हम सुनत ही ने। हाँ, तो सुना तू फिर। चुपचाप बैठे रहा। चुपचाप बैठा तू रहा, हमारे बुला ले मनसेधू हक दूसरे के। उन्हन का तारीफ ही करता, हमरे ओरी बटबई नहीं की है जैसे। बुला ले पतोहन के समझावे चाहे त आई है न, पकड़, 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 ओकरे ओरी लड़त हन। तो बड़की को बुला ले, वो दोनों बुलावता काहे न, तो हई बैठे हम का करे बुलावे जाई, कितना हमार कह देती हैं, हमका हम बुलावे जाई। कब से तुसे पकड़, पकड़ करती है, एक गिलास लियावा, पानी पियावा हमका। बे, ये न गंगा जल भर के लिए है, वहाँ पियाए दम न साफ हो जाबे, एकदम सुत्ते रही बिता तब जाबे। हाँ, छोटकी सही कहत है। कैसे बोलत हो? कैसे बोलत है? ले तू झेला कैसे अब। बोले रहू हमरे माई से? अब झेला, अब तू एका झेला, अब झेला, अब हम जात ही, अब तू झेला इनका लइके। बड़वारे घरे के पतोहिया हउ जाके हेर के। तू तो जाबे करबा करझौसो, तू तो तोहरन चलते त हमार मुड़िए ए बूढ़ा, चल खाना बनवा। तोहई ऐसे ना रहा होता तब का हम फंसित? अरे हो, हाथी आवता। हाथी, हाथी। हाथी, हाथी, हे हाथी आई गए। दुर्गा माई, हाथी। जय दुर्गा माई। चुप। बहुत चपर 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 बोलत रे। हाँ, बोली ना, हमें खाना लिया, भूख लग बा हमरे। और का ना, कबे कम से भूखा नहीं। जा दा बनाई के, अब लियाई हो। बा दाल भात नाय है, लियाई? हाँ, दाल भात के खात है? दाल भात हमसे खाइस का? अरे पूरी पनीर। सबेरे खिचड़ी बना रहे, उ तो कहा तू सब आओ दाल भात नाय दे। खिचड़ी? हमसे खिचड़ी नाय खात, हमरे घरे कुकुरो न पूछी है इस खाना। तो तू ही सब खाए हो दुल्हन, जा लिया के आवा बनाई दे तू। हाँ, जा ले, आ बनाई दे। आवा बनाई दे, जुड़ाई जाबू। तब का हमार ऊपर तो ठीक बा, दाल भात बनाबो, खाए ले, जो। दाल। जा लइके खाई ले। हाँ, जात हई, उहे पनियाहा दाल। जा तू खाए ले। कहो दीदी। हे देखा दुल्हन, तू बड़ी हऊ, समझदार हऊ। चार दिन अभी तो सोचत ही नइहरे चली जाई। हाँ? अब तो दुनो जने से रहा। के करे? मत्था ठोक दे, जौने जय मूड़े में बार बना, कुल बीन ले नहीं, दोनों माई मरई वाली बीमार बा, जात ही। इन्हें नहीं है रहा लइके ना। नहीं, तोहें जाए के जरूरत नहीं ने। मैं फंसाए के चलू। अरे, जहाज उड़ी दुबई, घर का मंदिर दुबई। जहाज उड़ गई, कहाँ तोर मुड़ा पुड़ गई? ए दीदी, चली आवा, उन्ने बस में जिन हो। ए देखा, तू बड़ हऊ दुल्हन, ओका समझावा चाहे तोहार छोट बहिन हवे। आग लाग जाए तार से, हम तो जात ही जा। अउला फेंका बड़ी बड़ी। कुल तोरे चलतन भवा, का हमरे चलते? तोहू तो लालच में पड़ी रहू कि दहेज लेब, दहेज लेब, तो हमहू लंबी लंबी फेंक के बियाह कराए दे है। अब ला झेला। जाए दे, न रही तो नहीं, जब जइही ना उनकर माई कही, इतना खर्चा लगाए करे, और तू सबे टेहटू नाई, घर दुआर तो कल बन जात ही, रही हो तू। अपने सबके का करे, पैसो मिल गया, सामानो मिल गया, जा उन्हन के बाका गहनवा उतरवाई ले। तोहे लागत हमार न उतरवाई लेही उन्हन, इतनी चतुर चालाक हईन, मरही दाँत सब टूट जाए बा, हमार डराई लागत। हम त ना रहब, हम नइहरे जाब। छोटकी त और कांगड़ीन बाटे। हेका ना निकाल दे। भले ना उमरिया बा ओकर, 32 साल क होई गए लागत, बढ़ी नान, खाली पकड़ पकड़ बोल के देखत हूँ, खाए ले जाता। बन बिच्छी, हेका उ निकार के तब जाऊ, नहीं तो नोच ले। हाँ, जाई देखी का खात है, हाँ। अचरवा उचरवा डब्बा जा दे दे। अरे अचरवा दे दे, अचरवा उचरवा जिन चोरा के धई दू। एक तो ना निक खाए वाली हैं, भरा अचारो सिरका दे देबू तब खा लेही। चली भका भक खा ली, नहीं तब इहो न मिले। केथा लाए बा, ना नून जनात ना कुछ। हे छोटकी, जल्दी जल्दी खात है, हमहू खियाई दे। हम का करे खियाई? अकेले अकेले खात हूँ, नहीं खात हूँ, हमहू खियाई दे अपने बहिनों के। भतार गाड़ा तो है अगोरब। अरे अपने बहिनी गरियावत है तैं। उहे रे, उहु नाई खाए देत रहू, गत कही हूँ। अरे बापा रे, हुआँ टाठी भर भर चापत रहू, हियाँ इतना भात मिले, हमहू नाई खियावत हू। इतना ही रहा, हम ले ले, इतना में तो हमारो पेट न भरे। हे छोटकी रे, बताई हमसे इतना निक निक सपना देखे रहे कि हुआँ नौकर चाकर रही, हुआँ कूलर रहे, फ्रिज रहे, पंखा रहे, और हमें से काम धंधा न करे के पड़े। ई बूढ़ी कानी कहाँ बियाई देस, मड़ही में हमसे रहे। अब हम फोन लगा के पूछी थ माई से। हे छोटकी, जियरा खाई बदे कहा था। हो घोड़ा, घोड़ा जाता। का रे, तैं तो सपा सब मारे जाता है, कहाँ घोड़वा जाता है? गवात ना देख पाऊ। अरे बापा रे, हमें बहकाई बहकाई घपा घप मारे जाता है। सुटुक्की बरे खाली देखई महिन। नजरिया दे तू, मोटाबो न करी। अपना तो भैंस भैंस भई है हुए। कोकोरस माला के लुलुआत रहा तू। अरे तै कौनी कुकुरिस का मारे, तै तो भगा भग मारे जाता है भग भग। सही कहा कही माई, जाबू एक घर में लड़बू। हाँ, तबे तै अचार उचार लेबू? बा। लेबू का? हाँ। हाँ, ले तहू। ये अचार है? हाँ, कुछ नहीं है, करौना का अचार। हे दीदी। करौना का है? हाँ, हाँ। खट्टा बहुत होए ने। हाँ, खाता हूँ पता नहीं चलता का कुछ। अबे ना के हम तो सोचे ऊ है मरचा उरचा। छोटकी, खियाई दे। ए दीदी, और बा खाना? अब ना, इतना ही रहा, गईत रहू तो है निकाले। इनका दे दे, बनाई दे। हाँ दीदी, हम बनाई दी। ए दीदी, बनाई दे। हम ना? हाँ। हाँ। कितना देबू महीना तू? अब तू कितना देबू? हाँ? अरे बड़वारे घरे खाऊ, 2-4 हजार फेंक दू दीदी के मुँहा पे। का लेबू? अरे पैसा। नौकर चाहे तोहई से के ना, हमहिन के नौकर रखला, कहत हऊ बनाई दे, तोरे से के थक सब नान खाली करे हऊ। लाज नाहीं लागता? के करे? देवरान है। देवरान हऊ, तोहे बने खियाऊ। तो का करे झूठिया बोला रहू? हाँ, का करे बोला रहू? कहत रहू माँ बाबू जहाज से उड़त है। हाँ। कहाँ उड़ेन? देखात हैं? उड़ गएन। हाँ, कहाँ उड़ गएन? अपना हाथी ऐसा, पहले अपन शरीर देखा। ठीक बा, हम बना रहे, नीक बना। नहीं, अपन खा, जुठारन तहार ना खाबै। तब का मांगत रहू अबई के जेठानी के सामने बहुत अच्छी बनत हो का? बाप रे बाप, तोहार दुनो जने खुदई ना पटत त हमसे का करे पटे? ए, झूठे मारे देवरे लाई चली आई। पानी? हाँ। जा पानी लिया दे दे अपने छोटकी बहन। पानी ना, आग लिया दे देबे ना, जा ले ले। हमसे? हम पानी तोहई देब? हाँ, तब का करबू? देत ही। हाँ। लियावत ही। उहाँ आए रहे हमरे घर तो एक गिलास पानी नहीं दे रहे, उही के फट चुकावा। चलो एक गिलास पानी लियावा। हाँ, छोटकी सही कहते। हाँ, हमहू जा लियावा। तू तो बूढ़े के दे रहे, जा बूढ़े से मांगा, हम इनका दे रहे। हाँ, मैं, ए छोटकी, गोड़वा तोर कहाँ बा? दे गोड़वा दबाई दे। हाँ? नहीं, गोड़वा रहे दबाई। दा गोड़वा दबाई दे ना। सोवत की दइए दबाई दूँ ना, हाँ, दबाई दूँ, ऐसे ना, मुँह सब दूर टूट जाए। हाँ, सही कहत है। हाँ, हमरे लगे खानवा थोर खोए, हम बच्चा बक ने भतोतवा। अरे मोरे माई रे, भुखाई जाऊ, हमरे लिए बटबे ना कि हेतल लग बैठ गया है। हवे तो करे देखे में बड़ी पातर है देवरनिया, खाए में तो इतना लोना के लोना मारत है। तू तो औरो खात हबो हमसे ज्यादा। जात ही हम ना। पानी ले आओ, नहीं तो देखे रहू। करावे चली आए हम। पानी ले आओ, नहीं कुचाबो खूब। हे छोटकी, एक झउआ चापे हन, तबे देखत ना भैंस से मोट खाए। का हाथी से तहन, साफ पानी लेके आओ। हाँ, साफ पानी लिया बा, महारानी है। तब के गड़हा में के पानी लिया ही। हमरे लगा सोवत आ, मुड़ी मसक के चली जाबू ऊपर। तोरे लगा का करे सोई? हाँ, अबू काबू है दीदी, हाउ दे दे अपन लिपस्टिक विस्टिक ना आग दे दे चार चूल्हा के। रात के हम मूड़ दबाई लू। हाँ, मुड़वा ऐसे मसक दे चली जाबू, हम तो जात है। कचर कचर करत तुम ना देखत हुए। हाँ, यहीं लीला बैठ के घोड़ी है।